मोटकी, या मोटकी, पानी लाई आ एक लोटा, बजारे से आहन। या मोटकी पतोहिया, सुन ले रे, देख का कहत है बनवरिया, पानी लाई आवा का खंती एक लोटा, घामे बतासे से आहा, पिए खंती मांगत है। या मोटकी भैंसिया, तोरे नाय सुनात है रे? ई का मुँहा लटकाए बैठी हू? का बात है? मने एक दाईं कहन कि पानी ले आ, तो नाय सुनात है? जा लेके आ पानी एक लोटा। का बात है कि आज ई मोटकी कुछ सुनत नाही, मुँह लटकाए बैठी? लागत है अम्मा से और मोटकी से कुछ बवाल तो नाई भा है। ए अम्मा, का भा हो, मुँह लटकाए बैठी? कुछ भा का तोहरे दूनो जनी में? हमार तो जीव कचाई के तोहरे दूनो जनी से बवाल छड़ावत छड़ावत एकदम से। रोज नौटंकी के डेरा लगाए तोहरे दूनो जनी बैठी रहती लड़े झगड़ के। जैसे घरे आए तैसे जरी मरो तोहरे सबके मुँह देख के। बताओ, इतना घामे बतासे से आवो, हपसा पियासा, यहाँ घर में देखो मातम पड़ा है। का बात भा है? या बाऊ बनवारी, हमरन से तो कुछ नाहीं भा। क्या जाने का आही, काम धाम कइके आही, बैठ के मुँह लटकाए बैठी। तब से हमहू कहेन कि जा रे मोटकी खनवा खाई ले, जा रे मोटकी चाय बना ला, पी लेवा जा, तो कुछ सुनते नाहीं, तब से मुँह लटकाए बैठी। या मोटकी, मोटकी, या हमार जानू, का होई गा हो तुन्हा? काहे मुँह लटकाए बैठी हो, हैं? तू हमसे बोला ना, बताई थन। तुहे कौनो चीज से मतलब रहत है? बस खाली अपने धुन में रहत हो। कौनो चीज से ना मतलब कि का हमरे मेहररुआ के चाही, का ना चाही, कौनो चीज से मतलब ना है तो पूछो ना। अरे बताइबू का भा है, मुँह लटकाए बैठी हो और पूछे तो भड़कत हो, बोला ना ज्यादा। बताओ, अपना दिमाग चाटत हो, हमरो दिमाग चाटत हो। पायल भुलाई बानी, झुमका ये रानी, बोलत नाई बाड़ू, का परेशानी? हटो जाओ, हमरे लग से बोलो बोलो ना ज्यादा, फुसलाओ ना, जाओ। तो तू काहे नाई बोलत? हमार एकदम दिल तड़पा जात है कि काहे, का भा है तोहरे? पायल भुलाई बानी, झुमका ये रानी, बोलत नाई बाड़ू, का परेशानी? काहे तोहर भोरे से लटकल बा लोला, हो लटकल बा लोला? तब सुनो काहे लटका है, सुन बताई थन तुहू के। हो राजा छूटत है पसीना गर्मी होला, राजा छूटत पसीना गर्मी होला, राजा जाई बाजार ले ले आई एगो कोको कोला, राजा जाई बाजार ले ले आई एगो कोको कोला। जवन जवन कहिबू लइबू सजनिया, ला हई पी ला ग्लूकोज वाला पनिया। पिया हमरा के तू भुलवावेला, मीठा बोली के भरम दबावेला। ला हई देतानी, खाला हाजमोला, खाला हाजमोला। हाँ तो सुनो, हमें हाजमोला हाजमोला नाई चाहिए, अपन हाजमोला अपने लगे रखो। और सुनो, हे राजा छूटत है पसीना गर्मी होला, राजा जाई बाजार ले ले आई एगो कोको कोला। हे राजा छूटत है पसीना गर्मी होला, राजा जाई बाजार ले ले आई एगो कोको कोला। भोरे बजारे हम जाइब ये प्यारी, तोहरे के लिए लाइब बनारस वाला साड़ी। दहिजरो पूत, नहीं तो हमें तू तब से फुसलावत हो। हम फुसलाए में कि नहीं है मेहरारू। हम चाहे चाही कोका कोला, कई दे कहीं। हमें लागत है गर्मी, जाओ बजारे लेके आओ कोका कोला। हमार गर्मी दूर हुए। अरे हाजमोला, ग्लूकोज वाला पानी, तो साड़ी, तो अब की का, तो अब की का, वैसे कह के फुसलावत हो, अपने बात में पलझावत हो हमें। हम पलझे वाली नाई हुई, समझियो? आ जा लेके आओ सीधे कायदे से। मोटका नहीं त कोका कोला पीबू? अभी इतना चर्बियान हू, 14 चाँद बनी हू, हथी नंदाऊ, और तू कहा सिर्फ ज्यादा बोला, दिमाग हमार सटकायो ना, बस इतने में खैरियत ना है तोहार। चुपाई मार के यह पानी हाजमोला धरा है, पिए को पी लो, खाए को खा लो, नहीं तो जहन्नुम में चल जाओ। और ज्यादा दिमाग सटकायो तो अब बद्या के लियो, यक्को करम छोड़ा नाई। ये मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया रे, तब से देखी तुम तोर नौटंकी ड्रामा, तब से हमरे बेटवा कितना तब इन्हें परेशान करे ही। वो बेचारा हमार बेटवा एन्ने पानी दिया था, हाजमोला दे था, कहा तो सड़ियो ले, काहे इतना रिसियानी हो? आ इनका देख ले, कोका कोला पी है, बड़ा एक बित्ता का जीभ है, बड़ा जबान का चाखी हो। हमरे सब नाई रहे मेहरारू, एक तो तू ही दुनिया में मेहरारी ही हो। लाए ना रे, लाए ना, आज देखा जाता है कतरा रिसियातिन। जानियो? आज तू हमरे समनवा हमरे बेटवा के एतना दबावत हियो, त न जाने हम नाय रहे तब का करबू, आ नाय रहत तब का करत रहा होबू दादा। आज अपने अखिया से देखेन, हमरे बेटवा बहुत तू दबावत हियो, तब तो हमार बेटवा वैसा दूबर पातर रहि गा, आ तू तो चौधरवा चाय बन गई, हथी नंदन औ भैंसिया चर्बी आई है, अतना चर्बी झूलत है तब नाई सवर है। ए बुढ़िया, ज्यादा बोलेउ ना, हम तोहरे बेटवा दुबरवाए हैं, हैं? जब तोहर बेटवा केतनो लीला चलाए था, चाहे पूरा डहरिया लीलाइ दियाबू, तो नाई मोटाई। ओकर उहे जिनिसिया है, जैसे तू है, तैसे तोहर बेटवा है। हम ई दहिया, जन हमें कहा से चौधर चा, ई दहिया हम अपने अम्मा के से मोटाए का है। तू नाई मोटवाई हो। तोहर बेटवा कौनो चीज ना लावे, खाए ना पिए। हमरे नैहरे से कौनो चीज आवत है, तब खाए के बदा होत है, नहीं तो मजाल है कि कौनो चीज ले आवे घर में खवाए दिया है। आ ज्यादा बोले चली जाए यहाँ से, जानियो? जाए तहन, ए बनवरिया, लाए ना एका खंती ठंडा। नहीं, नहीं अम्मा, लाए नाई सकितन, तू अब बेफिकर रहो, जाओ, जाओ तू आपन काम करो, ऐसा मटकी भैंसे मुँह लागे बेकार है, हमहू जाइतन, तुहू जाओ। तोहरा जवान महतारी के बहुत चलत है ना, बाद में तुहैं बताई। जाओ नास नहीं तो तोहसे मुँह लागे बेकार है, भाग, जाइत हम। दोस्तों, वीडियो यहीं तक। वीडियो पसंद कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए। हाँ, कमेंट करना मत भूलिएगा और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद दोस्तों।